राम आधारे 100 रुपया, राम प्यारे 50 रुपया, गुरुदीन 35 रुपया लिखवाइन है। अच्छा, इनहू भैया मान गयन। चलिए अब उनके यहाँ, खिलावन के यहाँ, चलो खिलावन के यहाँ चंदा ली। राम खिलावन 35 रुपया दिहिन है, बहुत हरामी है साला। अब बताओ, 35 रुपया कौनो चंदा होता भैया? उनहू के चंदा, और जन्माष्टमी तो है कलिहे, अब व्यवस्था हुई जाए। आज तो हमें चंदवे मांगत मांगत हियाँ गाँव वाले कोई इकट्ठे नहीं होत है, अकेले चंदा मांगी दौड़ दौड़ सबके खिया। का हो, का हो शिवम भैया, चंदा उंदा मिली? मिली काहे ना? जन्माष्टमी है के? अरे, कतरा चाही? अरे, मतलब चंदा में है, जेहका जौन श्रद्धा होए तौन दे, हमरे कहे कहूँ अपन हम मांग ले तो अपन घर दे दो, घर दे दो। अरे, का हो जाए भैया, कलिहे हमार भैंसिया बच्चा दे थी, पैसा वही में खर्च होइगा। जैसे भैया, अगर तोहार भैंस बच्चा दिहिस है, तो ठीक है, अच्छी बात है, बधाई हो। का बताए भैया, सब फटका वटका सब यही बनावे, पैसा वैसा खर्च गया, डॉक्टर बुलावा, सुई लगवावा, तमामन तबीयत खराब होइगा, ओकर बच्चा सही भवा ना है। अरे, इतनी तू ई बताओ, तोहार सब फटका में चला गवा, भैंस बच्चा दिहिस है, तो कौनो 10, 11, 21 भरे के नाई हो? चलो, 21 रुपया ले लिहो, और का? चलो, ठीक है भैया, है तो 11 कहन रहा और 21 दे दिहो है, तो 21 रुपया तोहार लिखे लेत है। शिवम मौर्य 21 रुपया। अब एक काम करो शिवम, आओ। हाँ, बताओ का है? ठीक। सुनो शिवम, हम चलित है, चलो हमारे साथे, अकेले हम चंदा मांगे चलित है, कोई 10 दी, कोई 11 दी, कोई 21 दी, चलो हमारे साथे चंदवा तो मंगवा सकत हो। ठीक है भैया, हम जाए न पैबे, का तू भेज के हमरे देखे जाके रहा तो पैसा दे। चलो ठीक है, हाँ, हम जाए थे चंदवा मांगे। हाँ। चंदा मांगे आन रहा, चंदा दे दियो। अपना काहे मन दबाए के बोलत हो, मतलब, ना दिए के मन हो, ना दियो। नहीं, नहीं, देख मन है। हाँ। हर बार सबसे आगे रही थे। हाँ। हमार भक्ति भाव बहुत आगे है। हाँ। 100 रुपया का हो, 100 रुपया दे दी। भगत आदमी हो। लड़का हमार सरकारी कर्मचारी में भवा है भैया। सुनो। लड़का दे भैया हमरे। चलो, कोनो बात नहीं है। हाँ। तो चंदा कितना लिख दी? अब जतरा लिख लो, 2051 लिख लो हमार। ना, चलो। 2051 लिख लो। 2051 तोहार नाम लिख गा, राम बुधई। राम बुधई होइगा। सही। तो ये काम करो, हमारे साथे चल के तुम चंदा मंगवा दो। चलो, चलो। हाँ, चलो। चलो, चलो। अपना तो कैसे? भैया, चल लिया। चलो, तो चंदा मंगवा दो भैया। के के यहाँ चले का आपके? सब चलो, राम बुधई के यहाँ, राम बुधई के यहाँ तो ले लिया। हाँ। राम खिलावन के यहाँ चल। चलो, राम खिलावन के यहाँ ले ली। चलो, तो लाइन आ जी, क्या चलिए? चलो। आयो तो पी। तू यार कतना पानी पी ले, पेटे में हीला हो जाए, यहाँ चंदा मांगे चले का। का बताई भैया? चलो। चंदा मांगे जेबे तो प्यास ना लागी, घामे में है। ओम। ओम हरि ओम। हाँ। ठीक है भैया। तो मिली? तो फिर अरे भाई दिलजीत हो, ये बहुत वायरल है। का हाल हो? का भैया विकास, का हाल है? सुने रहा गाँव भर में चंदा काटा जात। हाँ, काटा तो जात रहा। हाँ, चाचा, सामने जे रहत है राम चाचा, तो इन काटिन ना, मिलते ना, सुना वो भाग गए हैं। ये कौन बात है? पूरा गाँव चंदवा काट के भाग गया। का बताई भैया? ये कौन बात है? हाँ, नहीं। यार, मतलब, अब ये हाल ही बताओ दादा, गाँव भर में चंदा काटे, अब तक लेके गोल होई गए। कै रुपया आवा? 15,019 रुपया आवा रहा भैया। 15,019 रुपया। और गोल होई गए तो तोहरो नाम है वही मार। अरे हमार का भैया, हम तो पैसवा दिया भाई, क्या ना तो खिलाया सतवा तो काटे गयो रहा। हाँ भैया, का करी? या हाल ही बताओ, कुल गोल होई गए दादा, ई सब होत है गाँव मोहल्ला में। भगवान के नाम पर चंदा काटो।